अरे भैया, का बोलबे? का बेटवा, बोला? अबे लौंडे, का बतउबे? अबे ससुर के नाती, काका काका धइ दबाए है, का बा, अगुआ बोलबे कुछ? ई ससुर के नाती, साफ साफ बताइ दे सीधा। हाँ, बोल। अरे सारे, काकी का हो रे? अरे बोलबे, अगुआ बोलबे, काका काका धइ दबाए है। तो ससुर नाती। 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24। ये 26 बोरी धान रहन हमार। और दुइ बोरी गा तो कहाँ गा? बतावा बे, काले रखबो भए है। बान्ह के छलिया कायदे रख के, अब बोरी ठेली बाई। पता लगावे के पड़े इनका सारन से। ए लौंडे, यहाँ पहले। का बाबू? पहले बताओ, सबेरहिन कहाँ जमाए नाचत किया तू? गए रहे दुकान, तरी काम रहा। दुकान का करे गए रहे साले? बताओ तो, एक काम रहा। काम रहा, मतलब धान बेचे गए रहे? धान बेचे? हाँ। नाहीं तो हम कहाँ धान बेचे गए रहे? हम कहा थे 26 बोरी अबे काले धान रखा कहा। हाँ। तो हमार दुइ बोरी गायब है, 24 बोरी कैसे बचा है? बाबू, दुइ बोरी तोरे पिछुए बा या। कहाँ? अभी का ना कहा तही। तो? भरा भरा हुआ धान सहित बोरी कहाँ बाटे? बाबू, हमका लगत है मूस खाए ले हुए। अरे साले, मूस खाए, साले मूस खाए, बोरी बोरी धान खा लेउ। अरे मान ले मुसो गैंग में आए रही हुई तो ढेर मूस खाए हुई मिल के। ये साले उल्टा सीधा बोलता है। अरे हमका का पता धान तू मारता हमका। साफ साफ बताइ दे, का होई के बोरी धान? अरे साफ है, साफ बताओ तो ही, और कितना साफ बताई? चला साले नहीं के पता लगाउब का हम। हाँ, पता लगाई ले है। ना ठिकाना हो। टेंशन न ले, अब पैसा बहुत होइ गया है, पार्टी बड़ा बराबर करा जे। अरे भाई करा भेजे रहे ना बेचे भी ना, आधा पैसा लावत होइहैं। हाँ, चला ठीक है। कहो ए चिंगारी। हाँ भैया। यार, एक लफड़ा होइ गया। का बतावा? जौन हम तू धनवा बेचे गए रहे ना। हाँ, लाओ तो पैसवा। पैसा यार नाही। हाँ। बाबू जान गए ने यार। अब का होई यार? हमरे पास एक आइडिया बा। एक काम करे ना। का? ओका पहले जियो में पोर्ट कराइ ले फिर। अरे यार, आइडिया जियो पोर्ट करावे के बात ना करते ही। हाँ। हाँ, मतलब हमरे पास एक ही विचार है। बतावा। जैसे देखा तो बाबू तोसे पूछिहैं कि धान के बेचिस, हाँ। तो तू कह दे हम बेचे है। हाँ। और हमसे पूछिहैं कि धान के बेचिस, तो हम कह देब हम बेचे है। इस तरह कंफ्यूज होइहैं, छोड़ दिहैं, बच जाए हुए। सही कहता यार, इस तरह दोनों जने बच गए हुए। और का? आओ चला। अब बढ़िया से पैसा वैसे लेके बढ़िया से घूमा टहरा जे, पार्टी करा जे। हाँ, जौन बेचे पैसो भी ना दिहिस। तो? रहा ना कहना यार, अबे हमार खुदे बोहनी ना भर, कैसे तोहका दे दी, हम कहे चला भाई दोपहर तक आओ। चला ठीक है, कौनो बात ना है, चला पहले एक मैनेज करा जाए तो। ठीक है, आवा। का लौंडे? का बाबू, बोलवाया है का? बोलवाए नाही। हाँ। जब 26 बोरी हम धान रखा रहन है, हाँ। तो दो बोरी का होगी? 24 बोरी बा हम। हम चोराए बाबू, ओका बेचे ही। देखे बाबू, तो वो कहत रहे नहीं बेचे होइहैं ना, हमका इन्हीं के ऊपर शक रहा है। हम ओका बिगड़त रहे, ओका सारे तोहार सहूर रद्दी होइ जात है साले। चोराए हैं, मारत हमका रहा है। अटक के मेहनत कई काट मार के ओका धरी हम, साले लइया के सेंक द्या तू। पैसा बाबू पूछा कहाँ, का करें? रुपया का होई ओकर सब? अबे ना मिली है। का हो? लई गयो, बेची हुआ, कहत कि अबे नाही मिली है। ए, झूठ बोलता है, झूठ बोलता बाबू, ये झूठ बोलता, मिला होए। आदत सुधार ला साले, बता देती तोका हम। बाबू, एनहू झूठ बोलता है, एनहू मिला रहे, एनहू बेचवाएन है। ए बाबू, फंसावत है, देखा, अबे तक कबूल कर, मतलब सुन बे तोहरे पहले। चाल या तोहार दुनो जने चाल या है। झूठ बोलत हैं, अबे तक अपने कन हम बेचे ना, अब हमका फंसावत जान के, जौन मार खाता, सोचता हमहू मार साफ साफ बता दे, बता देता ही हम। साफे साफ कहत है, और पैसा का होत है, इनहू कहेन आधा हमहू लेबै। के कहिस? हमका पता ना, ने बेचे हैं। ई का बा? बताओ, का कहत है? हमका पता ना, ने धान बेचे हैं। बे सारे, तोहका पीटी कि एका पीटी हम? साथे नौ रहन, बस हम ना जानी। बाबू, अबे का कहने? धान हम बेचे, इहे त कहने हैं। साफ साफ सारे तू बता दे, हम बता देत ही। भाई, कहीं ना उठाउब डंडा भाई हम। झूठ ये बोलता। कौन झूठ बोलता है यार बाबू, जब हम ना तू बेचे। अनका कहा हुआ, तोहका कहा है? साले नहीं के। ओका जाए के चुप्पे, जेकरे हियाँ बेचे हो धान हम उठा ले, बता देते। उनका रुपया पैसा ना चाहिए हमका। ओमा मेहनत लाग गया साले। ठीक है। जा लौटे भाग के जा दुनू मिली। हम काहे जब आप बेचे हैं जाए। जा, जा। हाँ, जा, ते जा। हमका तुरंत मिले चाहिए 2 घंटा के अंदर। ठीक है। ससुर नाती। झूठिए बोलत है तू, हैं? अरे तो बाबू भाई हमका मारते हैं समझे? हाँ तो हमका कहीं ने फंसाए दे, जब हुआँ कह रहे अपने ऊपर ले ले, और तोसी कहिए तो हमका कहे ना, अपने ऊपर ले ले, अपने ऊपर ले ले तो का होगा थी, अपना निकल गया सोझा, हैं? अरे तो यार, इस पे तू अकेल मार खाए, उस पे हमहू मार खाए थे भाई। मतलब साथ ना देबे, आए? ठीक है, पैसा होगा, धान होगा। जाए दे, हमका का करे के है? बताओ तो कहाँ? आई गवा तोड़ दिना नैना बन्हनवा, आई गवा तोड़ दिना नैना बन्हनवा, अरे पर बलमुआ ले चला गवनुआ, अरे पर बलमुआ ले चला गवनुआ। बिंदिया सजाया। नया नंबर कहाँ से आई है भाई? देखी के है ने। हेलो। हेलो काका। हेलो, हाँ भैया, के बोलता है? हेलो काका। अरे भैया, का बोलबे? काका। का बेटवा बोला? ए काका। अबे लौंडे, का बतउबे? काका। अबे ससुर के नाती, काका काका धई दबाए है, का अगवा बोलबे कुछ? ए काका। ई ससुर के नाती साफ साफ बताए दे सीधा। काका। हाँ बोल। काका, काकी। अरे सारे, काकी का हो रे? काका। अरे बोलबे अगुआ बोलबे, काका काका धई दबाए है। क्यों रे? तो ससुर नाती ढंग से बोलबा नहीं करती। काकी काकी, काका काका ना दे यहाँ। हाँ बताओ। आय? अबे ससुर के नाती, रख साले फोन। काका। आगे नहीं बता सकती, काका काका नाधे यहाँ धई के। काका, काकी। फोनवे नहीं काटे जाए, क्या बताई, का काटी अब। ए काका। कहा थे फोन रख दे साले, बता देते, परेशान ना कर्या। काका, काकी भाग गई। अबे साले, काकी का भरे? काका। बोल, बोल। अरे बोल साले। काकी गुड़ही जलेबी लावा। ए, ससुर के नाती। और काका, का हाल है? बढ़िया है भैया, आपन बतावा। अरे, पता चला भैंस बेचत है यार, अभी महीना में चले है। यार भैया, भैंस तो बेचत जरूर रही, सोचे जो एक आध महीने दूध माटा खा ली तो आराम से आप बेचब। अब हो बेचब कब? हाँ। रेट पानी भाई ढंग से पाउब तबे बेचब। अरे यार, बतावा कितना मांगत है फिर? मांगे का यार भैया, हमार तो आए कम से कम 65,000। अरे यार, भैंस बेचत है, भैंसा बेचत है तू? अरे यार भैया, सामान देख ले पहले, जानवर हमार देखा तो बात करा, वैसे फालतू ना बोला। चला दिखावा। आवा। देख लिया, ये हटे भैंस। भैंसिया दमदार यह है यार। हाँ, दमदार तो ये है। अरे मारे, मारे ना मारे, बस खड़ी रहा, खड़ी रहा, देख ले। कितना दिन होइ गया बच्चा करे का? अरे ज्यादा है, मतलब एक सवा महीना तक होइ गया। हाँ। हाँ। खड़ी रहा। दूधवा कितना देत है? दूधवा भैया 2.5 लीटर है दोनों टाइम पे। हाँ। हाँ। मतलब एक टाइम में 2.5 लीटर, एक टाइम में 2.5 लीटर। एक टाइम में 2.5 लीटर दूध देता है और पैसा लेता है 64,000 यार। अरे यार, पूरा भैया बतावत हूँ, लाख तो मांग ना लेता ही। 45,000 देब काका, अगर लेत हो तुरंत ही लगते गिन दी। अरे ना भैया, अरे यार, नुकसान हो जाए हमका, बतावत है, ले ली हम। अरे खवाए पिया पउबे ना, आजकल कितना घासी कोरे में मेहनत होता काका, तोका नहीं पता है। हम तो कहते निकाल दे का अथी अपन तुड़िए, तोका दूसर भैंस दी बढ़िया एकदम। ए भैया, हमका सहूर ना सिखवा। बताओ तो मूरी गाजर है, 45,000 की दे दी तोका। मतलब मूरी गाजर 45,000 का है? खड़ी रहा। अरे फिर वैसे बतिये करता है तू। 45, तो कितना लेबे, सही से बतावा। 50 देबे? यार काका, ज्यादा मांगत है यार तू। भैया फिर आगे देखा जा, दूसर दुआर देखा, हम ना बेच पाऊ। जा तो इतना देबे का करब, का बात है? हाँ, ना दे पाऊ भाई। झुराई जे ही दुआरवा बांध रहे खुटवा पे और अरे का? भैया खवाइस पियाइस है। अब ओकरे बाद घर में चार ठी लड़कियां खात पियत हैं संझा सबेर, बताओ ता। कोखा झुराए। देखा, कोखा बैठ गया है, का खियावत है भैंसी का? अरे तो यार, हर में कोरो डाल रही है। चला 47 ले ले। ई सब नहीं। न देबे? देखो, 50,000 दे दिया। ठीक है, जा हम न लेब। जा, हम का तोका बोलाए ही यार, बताओ ता तू।